वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। अरे दादा रे! हे सुनत हौ, लाइन वाले आए हैं, कटिया उतार दियो। कहाँ रे? ये चल आओ तो। पागल ये हो का? ये भैया हमरे बहुत खास दोस्त ही, ये हमरे साथे पढ़त रहे, खाली ये नौकरी पाए गए, हम नौकरी नहीं पावा। तू टेंशन ना लियो, हमें देखे तो आपन लाइनिये ना चेक करे। खाली एक काम करो, पानी की व्यवस्था कर लियो बस, तू जाओ। अबे साले। लाइट काट, लाइट काट। बिल जमा करे कौन, खाली ऐसे लाइट फ्री में जलावे? बोलो, बहुत दोगला बाटे तू। काट गए साहब। हाँ, चल। जेके जेके बिल नहीं जमा, सबके लाइट काटो, ठीक है? ठीक साहब। बिल जमा ना करो, ऐसे फ्री में लाइट जलावे। भैया, सबके नमस्ते। का जेडी, हियाँ का घूमत हौ? अरे भैया, यही हमारा गौने आए। आओ भैया, पानी वानी पी लियो, जाओ। अच्छा। हाँ। और भैया, बहुत दिन बाद दिखाई देहो। हाँ यार, का करी, वही नौकरी मिली है गाँव गाँव दौड़े वाली हमका। सही कहा था। ए, सुनत हो, पनिया ले आओ। साहेब, इनकी लाइन है। लाओ, लाओ। अरे भैया, पनिया पियो, हम आइत है ना। हाँ, हाँ भैया, हाँ, पीते हैं। हे, पनिया पी लियो। सुनो, जाए इनकी लाइट चेक करो जाए के, ठीक है? ठीक है साहब। अबे साले। देखे हो, हमार बचपन के दोस्त हैं, कुछ हुए ना, डेराओ ना। चाय बनाओ, चाय, बहुत जल्दी। ठीक है ना? लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? साहेब, ई तो कटिया धई के चलावत है। का हो, तू कटिया से लाइन चलावत हो? अरे भैया, तू हमार दोस्त है, साथे पढ़े रहे भाई, कबू कबू यार चढ़ा ली तो भाई देख लियो। का हो, तू कटिया धई के लाइन चलउबो? साहेब, देख लियो। का देख ली तोहार? तोहार 50,000 जुर्माना कटे। ठीक है, नौकरी यारी अपनी जगह है, दोस्ती अपनी जगह है। ए, लाइन काटो इनके। हाँ, ठीक है सर। साले तू। ले पकड़ो। ठीक है, समय भर देव, ठीक है? नहीं तो तोहार घर कुरिया सब चली जाई। अच्छा। ए, चला हो। चलो साहब। लाइट भरे ना कहो, चोरी से चली है लाइट। चाहे जे हुए, चाहे व्यवहारी हुए, चाहे जे हुए। ई का हुआ? अरे, ऊ साहेब 50,000 के जुर्माना काट दीन, जौन कटिया चढ़ाए रहे। हैजा कटाऊ, तूसे कहा कि कटिया उतार लिया, तो कहे हमार दोस्त ही, पानी लाओ, चाय लाओ, भराओ। अब हमार कहा ना करबो तो तू बर्बाद जाबो, जहाँ से मर्जी करे लाए के भराओ, या फूटी कौड़ी ना देबे तुम।